हाँ। अब ये मान ला, उसड्डे हो गया है। हाँ। हमका बियाह करे जा, जैसे कर, हमारा बियाह करावा बस। हाँ, हाँ। हाँ? सारे हंसुआ को वो करा दे, और सारे करवइया हम हंसुआ को। अरे, हमका बियाह करावा बस, तुम आ जा, जैसे करावा। हंसुआ न चल पास को हाथ बियाह। नहीं, हमका बियाह करावा बस। बात है, बता। हमारा बियाह करावा, सामने गाँव दिखा दो, हम चला। अच्छा, रुका यार, ये दो जने यहाँ, दो जने यहाँ पूछ तो ले। पूछ ले। का पूछ ले? हाँ, वो। अरे यार भैया, यही लड़कियों की शादी करे का है? लड़कियों के शादी करे के है, एके देखत हा का करत रहत है ई? अरे का करत है यार? अरे एके पहिले लइ जाते बीमारी के तई ठीक करौते, दवाई हाँ, यार भाई साहब। अरे उ देखत ही वहाँ एक हाथ नहीं छू पावत है, दूसर का हाथ पकड़ाए। अरे खजोगते तो है यार, अरे तो के ऐसे दे अपन बिटिया इनके दे। इतना लड़का सुंदर देख ले। अरे सुंदर है, ई सुंदरता तो ये देखत है या का करत है? एकरे बीमारी बा यार। एका पहिले लइया दवाई करावा। तो सदिया करा जा भाई। अरे सदिया करावे के चक्कर में तू इतना कूटा जाबे भाई, तू नहीं भाई, कुटवाए जी। देखा। सदिया करा जा यार सदिया भाई। होए, पहले दवाई करावा। अरे यार, भाई यार। हाँ भाई, यही तो पहले एकर दवाई करावा। अच्छा, गौना के रास्तवा? अरे गौना के रास्तवा, जौने गाँव हिलबे इनका लइके, तोका इतना कुटिया भाई, सही हो जाबे। अरे यार, इतना बढ़िया सुंदर हमारा कौनो मेहरारू लड़के के सामने जाबे, एक हाथ नहीं छोड़ता है, दूसर का हाथ लगा। अच्छा भैया, सदिया करा जा। बहुत मारा जाए। अरे यार, तोका का समझाती, पहले डॉक्टर खिया लग जाए। अरे यार भैया, पहले सदिया कर हुआ तब तो। मतलब ना मानबे। का मानी यार, साला उ पाँच लाते तो ठीक है, भेज देत ही, हम ऐसे रास्ता पकड़ा देत ही, जा आगे इनसे तू दोनों जने बोला ले, एम्बुलेंस बोलवा ले पहले। बाबू, भाभी, आओ, कराओ बस। जड्डी गाँव रुक है। तो सारे एक जगह कुटवाए है, हुत करो, हमें का हमार जिया। हाँ, हमार करो बस। नहीं, नहीं, इनका लेके जाए, ये रे। सर्व मारे हम ना समझ गए यार। का करी? इस लड़के सारे मर जाओ। नहीं, हमका बियाह करे क्या? कराओ जल्दी। मारा क्या करे? सारे बियाह लाग है, ऐसे, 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 ऐसे। तो पहले ऐसे नहीं देखत है, इलाज नहीं करा सकत है, बाप बेटवा दोनों जने बुद्धिमान बन के मेहररुआ ढूंढत है। भैया, बियाह करा दे। ए, यार, ऐसे ना होई। देखा था साला नरक करे यार। ऐसे इनका लड़की के दे पहले, एका बतावा तू। अरे यार, लड़का देखा। अरे लड़के का चेहरा से ओके बाकी सड़ा रहा है, चेहरा अच्छा रहा है तो। लड़कवा देखत है यार भैया। अरे यार, ओके हथवा थामा तू। क्या है? 2 मिनट हाथ थाम के दिखावा ओके। ले सारे, भाग चला नहीं, नहीं कुटवा 2 मिनट हथवा। तू रहा के तू ना कर बोला हमारे। हम आपस में कहले खुदे अब। ए, साला, वो मार जान उड़ गया। हम फिर कहले वापस। जा ले, ऐसे जा, आगे गाँव जड्डी है, समझे रहे। हम फिर कहले, तू रहा अरे, तू यूं कुटवा हुए हमका। 2 मिनट। सारा नहीं, भाग चला नहीं भाई, यूं कुटवा हम भाग न जाओ, हम जा भेरे। तो आ शादी जितना हम करा पाओ। एक हथवा तो रुकवा के दिखावा। अरे सर, ओ, ये का करता है? का करी अब, का करी बतावा, दवाई वाई लावा क्या? दवाई वाई लावा क्या? जा तू ऐसा कर, मारे, मारे, नाश कर जा। ए, दवाई लावा क्या? यही गलो भाई। तोरे देखी देखा, हमरे सरऊ चालू हो जाता है। सबको हो जाए, इतना करोगे तो। पूरा गाँव सारे का। अगर तू बियाह ना करेबे तो कुल चाल सब हो अरे लग जा तू यार, एक लग जा। सब चूत हो ये सब। जा, जा, चला। जा, नहीं, नहीं, जा, नहीं, भाग। हाँ, जा तू आगे जा। चलो, सारा नहीं कुटवा देबे। हाँ। कहा थी बियाह हमार करावा? अरे चल तो वही बे। ना, जल्दी कराया। वही बियाह है, चल तो वही बे। चला ठीक है, चला, चला जल्दी हेरा। आ जाता हो। भैया शादी हेरे जाता है। ठीक है। ये बेटौना का है। का भा है बेटौना का, तो मार एकदम देखत है, का निकाह भाई, खइबा आवत है। अरे बहुत लेट बेटवा है। अच्छा, ई बतावा, जमाना खराब चलता है का? नहीं भैया। लड़की शादी हेरा जात है, लड़किया का है? अरे लड़को हमारा यार उत्पात मचाए है। उत्पात मचाए बा सारे, हेमुस निकल गया यार। दिखाया जी नहीं है। उल्टा काम करता है। ये दिखाया जी कई दिन। तू हमारा काम खराब करता है। ये करा दे भाई। ये करा दे। करा दे भाई सब। भागिन जाया हियाँ कई दिन। भगावा जिन भाई। हमारे काम दिखाया जिन। उल्टा काम तू उल्टा काम करता है। लड़की की शादी हेरा जात है कि लड़किया का है? अरे भैया, हम कहे उत्पात नाते है। उत्पात नाते है। समाज के बदनामी करावत है। कतौ मिल जाए तो बतावा भाई, लड़कियाँ हो तो। अरे लड़कियाँ कहाँ हो? लड़की के हेरा जात है कि लड़किया के हेरा जात है? बतावा भाई। तू हमारे गाँव दिखा जिन कह दी, उन्होंने चला हम वहीं। हमारे गाँव जिन जाया कह दी। काहे का? हमारे गाँव जाबे, हमारे गाँव बिहान ऐसे सब लड़कियाँ ले लेता है। हाँ। कैसे होए? उल्टा रिवाज होए। हाँ, उल्टा रिवाज है। देखा था भैया, हे भैया, ये देखा, के है ना यहाँ। देखा, के है ना यहाँ। देखा, अब देखा, के है ना यहाँ। का बाबू, सेठ भैया? भैया। हाँ, सेठ होता है। देखा, के है ना यहाँ। सेठ होता है, सेठ होता है। का हो? अरे, लड़के लेके आए हैं, लड़की है रे, अपना बियाह कराओ, शादी करवाओ। हो तू बउआन, हाँ का? एक शादी करवैया है भैया। हाँ? एक शादी करवैया है भैया। ऐसी महा। फरिया तो बताई हो। अरे भाई, मारा पकड़ भाई। अरे राम। अरे राधे, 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 राधे। राधे। तोहरे गलती से था। अरे जी नहीं है, भाग जाएंगे। कमजोर रहा था, कमजोर रहा था। का करी अब? बहुरे तोहार बियाह होए। का करी बतावा? ये बहुरे तोहार बियाह होए। जब हो गया, का करी बतावा? यहाँ देखा, फैलावा। बहुत फैलावा यहाँ। बहुत बदमाशी। अरे जब हो गया, का करी बतावा? खजोर रहा था, खजोर रहा। जब हो गया, का करी होगा हम? गाँव में यहाँ तोड़वा दे सारा, हूँ। कब करबे बियाह हमार? भाई, भाई, हड्डी तोड़वा दे हमार। दाढ़ी हम का करी होगा? का खजोर रहा था? ओका हम का करी बतावा, दाढ़ी टूट गया। अब क्या हो चुका है? हम हे लेबा, तू तोर बस ना ले। तू हेर भा है। तू ये करबे, तू जा, जा, तू हमसे उल्टा सीधा बात।